रुका, गिन ली तो। अरे, इनमें तू अब गिनत रहो, हमका जाए दे बस, 1 रुपये में कम ना, नहीं लागत है, दुश्मन उश्मन क्यों देत हो, हमरे ऊपर विश्वास ना है ना? नहीं। 500 कहवा था, 500 कहवा था, 500 कहवा था, 500 कहवा था। एक ही और मार। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। सोना है, ऐसे निकाल के देख ले, पेवर सोना है, नहीं सब कोनो पानी उनी वाला काम ना आया। अच्छा, मंगलसूत्रो खींच ला। का तू हमका उधार दे रहे का? हमसे प्यार कह रहे तू? चाहे घरे में रहा, चाहे तू बने में रहा, हमसे ना मतलब है। मन करे कूद जाई, जाई के नहर में, हो गइनी कंगाल हम तो माल के चक्कर में। बोलू माई। का बा? खनवा लावा तो, कम अब जाई तो। लावा तो, पैक करते ही। लाओ जल्दी। खाना ला टिफिनिया जानता है? हाँ। जात तो हा कामे। हाँ। मुला खर्चा है जो ना, आज मालिक से पैसा ले लेहा। ठीक है। ठीक है? ठीक है, हम शाम को पैसा लेके आऊंगा। हाँ, ले लेहा। पापा, पापा, हाँ भैया। मैम से फीस मांगे रही, कहते मैं पेपर ना दे दी। ठीक है, कल जमा कर दे बेटवा, हम काल पैसा लाओ। तब देरी से फोन लगावत है, पता ना का फोनवा नहीं लागत है इनके। इस तरह तो कबो ना भरान है। पता नहीं क्यों कोई और चक्कर में ना फोन स्विच ऑफ कर दिया। अरे मनीषा, तू? हाँ, तोरे इंतजार करते रहे, कहाँ रहे? तू हियाँ का करे आया? का मोबाइलिया कहाँ बा? मोबाइल स्विच ऑफ हो गया, लाइट आओ तो आनी पानी आ गया ना, तार गिर गया है। आनी पानी आ रहन कि जानबूझ के बंद के रहे? जानबूझ के पगला ना है बंद के ही, सही सही बताओ तो आंधी पानी आया, तार मतलब खंभा ही टूट गया है ना, फोन स्विच ऑफ है, हमारे काम में जाता ही है। का बताओ कैसे तू हमरे घरे आई हो, मतलब गाँव में? तो फोन ना उठावत रही, बरे चली है तोरे गाँव तक का। अरे तो जब घंटी आवे तब तो फोन उठउबे, तो उसी कौन इतना जरूरी काम रहा कि तू हियाँ तक चली आऊ भाई? कहत ही? हाँ। हमका 30,000 रुपया चाहत रहन। 30,000 रुपया? दे दे बाबू। तो कहा के मतलब तू अब, आज हम समझ गए, तू हमसे प्यार ना कर, तू हमरे पैसा से प्यार करत हो। हम तोरे पैसा से ना प्यार करित है। हाँ। तोसे प्यार करित है, बाकी सबसे खिलवाड़ करित हम। मतलब बाकी वहाँ तोरे पीछे? नहीं, मतलब तोही से प्यार करित है। लेकिन 30,000 रुपया वहीं कहाँ हमरे मौके पे जाए, सोचे दे। ऐसा कौन तोका काम है जो 30,000 रुपया जरूरत है? हमरे दीदी के नंदी के डिलीवरी है। काहे अस्पताल के खर्चा तुहिन पूरा थामे यहाँ का? निकसनो तुहिन करबू का? नहीं, हाँ। उनके मनसेधू करे हैं। दे दे बाबू। अरे हम कहा तही और कौनो कामे बरे मांगतू तो मान ला दे दे, तू दूसरे के ठेका काहे लग बैठिया भाई? तो हमसे प्यार करत है कि नहीं? करी थी ना, तोका लागत ना है? ना लागत है, तबे तो ना देता है तू। अच्छा, एक काम करा, तू हियाँ से भाई तुरंत जा, हम व्यवस्था करते हैं पैसा, ठीक है? लेकिन तू हियाँ से जितना जल्दी हो सके ना, चली जा। अब हम गाँव के बहरे भाऊ ना आए ही, अगर केहू निगाहे पड़ जाब ना, तो फिर एक चवन्नी न पाबू तू, ओके जान ले। दे देते? हाँ, हम व्यवस्था करते हैं, हम फोन करी शाम तक, ठीक है? पैसा इकट्ठा करके लाई थे। ठीक बा, दे दो जल्दी। अरे दे दे भाई, जा भागा यहीं से, फोन से बात हुई। का जानी कौन इनका इतना अचानक 30,000 रुपये, 30,000 रुपये से लागत है हमरे कतो कारखाना होए, खदान होए। एक एक पैसा खुद तरसत है, देलक में फीस ना जमा कर पावत है, लेकिन इनका दे पड़े। यार, इतना पैसा हम पाई कहाँ से? 30,000 रुपया, 30,000 रुपया तो हम महीना के तीसों दिन काम करब तबो ना इकट्ठा कर पाउब। 300 रुपया रोज हम कमात है, 9,000 का महीना होता है, कहाँ से इनका 30,000 दी? और ना ही देत है तबो इनके सामने हम फटा गरीब हो जात है। कहे बहुत बड़ी बड़ी हाकित है, लड़का के फीस तो हम इकट्ठा ना कर पावत ही, लेकिन इनका हार लिए देख तो पड़े, कहाँ से दी? कौनो दूसर गेम खेले के पड़े हमका, दूसर दिमाग लगाई ताकि शाम तक हमका पैसा इकट्ठा 30,000 हो जाए, तब फिर आगे जो ना है काम होए, काम में हो जाए। पहले इनके जुगाड़ करी, लड़के के फीस बाद में। कभी तुमने हमसे जुआ, जुआ होता बहुत तगड़ा गेम होता है। मालिक चाहे लेंगे ना तो 30,000 का आवा, 60,000 हम संझो तक दे दे। कुछ नहीं है इतना, 50 रुपया है, कुछ ना, भगवान चाहिए तो ये दसों रुपया जीत सकी थे। इंसान घुसे पाए के नियम में बहुत खेल के छोड़ दे इनका। ये खेली, फीसो जमा हुई जाए और हम दे दी मनीषों का, दोनों काम हो जाए। चला यार लल्लू, पत्ते फेंका, पत्ता फेंका, देखा। मिला लेते हैं पहले यार। अरे यार, मिलाए तो एक बार ही, अब कितना मिलाई? अब पहिला पत्ता तबे फेंकब जब 300-300 रुपया। भैया जय जय राम। जय राम, जय। मचाए दे यार सब केहू। अरे मचाए, झगड़ा ना, तू कैसे हियाँ आवा? काम पर जाए कहीं जुआ। कमवा के रहे यार, लेकिन अब रंग बना, रंग बना। अरे, अब देबे तो रंग उंग बताओ कि। अरे रंग ना कहबे भाई, सेंधुर। यार जानता भैया, अब कामे सामे कितना मिले। एमा हमका पता ना रहा कि बैठक बाजी होइ गया है आज, ना आज हम पहले नकार दिए होई। शान सौकी गान लौकी, त पत्ता तोहरे बस के नहीं है, बचवा खेले। ऐसे कैसे कहत हा यार, का हुआ खेल के हार के जीत नहीं जाही का हियाँ से? गड्डी लागत, गड्डी। बाटा यारो, अरे धरा, हम धरत ही। धरा, धरा। अपने आप पे दाँव लगा दे। दे बाँटा, बाँटा, इनका दिन मोटाना है। दिन मोटाना है, बता भाई। काहे कि तू ही तो ज्यादा रखा, 300 रुपया रखा। 300 रुपया रखा महाराज। अरे पहले चला, ओकरे बाद देत है। 300 ना, 600 लेहा तू हमसे। 600 ना है, 300 रखा भाई, 300 या तो पक्की है यार, 300 भी होता है, अच्छा। अगर ये हारे, इनका नंगा के भेजा ही। आज भागा ही नहीं है, हाँ। भागा थी ना। पहले जौन करे आया, ओका करा। चला। समझे? चाहे नंगा करा, चाहे उघार करा। ले, पहिल चार रानी गया, हमका रानी ज्यादा पसंद है। रानी वाला ले, मेहररुआ वाला मारते हैं, ले। आवा। ये राजा वाली बा। ले ईंटा यार, मूड़ फोड़ डाला साहब। ले तू बैगन मारे, हाँ? बैगन नहीं बताओगे, मारते आलू भाटा मारे। अरे, अरे, बैगन, बैगन। ले, 300 रुपया। 300 पकड़। अपना पर रखा। हाँ, ना ले, इनका धरा। 200, 300 होइ गया। 50 रुपया दे दा साहब, वो फटही। फटही का हुआ है? वो चिंगुरी गया जेबी में रखे रखे बस। हाँ। चिंगुरी ना, बटुर गया है, एक धरा, दूसर 100 वाला निकाला, तीन ठीक। अरे चले जा, गेमिया चले जा, हम भागत ही का कतो। गेमिया जात या तोहरे हाथ है भैया। हम तो पागल हैं यार। उड़ाला, पैसा उड़ाला, टप्पा से डाले। 300 रुपया देते, 50 रुपया में काम चलो। चल, चलो भैया, पत्ता तोहरे हाथ में हमारा। यार, ले। जल्दी लगा। लाओ। ले, 400 के बा। हवा। चला, रखा हो। चला। साइकिल देखा था ना? हाँ, साइकिल देखा था, पुराना साइकिल है, चला। यो लगा दे, चला। चला। कितना का है साइकिल? अरे यार, 700-800 मिले, इससे ज्यादा ना मिले। 700 रुपया। हाँ, चला, 700 धरा। चला, यो लगा दे भाई। ननदिया रे, ननदिया रे, आ छाप दे कमर। ए। हाँ, जाब हम। पैसा तो बटोर लेना। इनका पकड़ा। का भाई, 20 रुपये लिए सामान देता है? 20 रुपये ना, चांदी आटे भैया, पेवर चांदी है। चांदी है। केकरा से लेहब सवाद, भतारी अइहे होली के बाद। केकरा से लेहब सवाद। हम तो कहते दहिया जौन कपड़वा है, यो दे देते हैं। और जाता ना, नंगा यार, तू तारा यार। नंगे जा। अरे मार यार। ये पीछे, 30 के का है। ये वे कैसे से जुआई बीच में ना बैठा का, लिविंग लिवर करे यार, ये सब। दुल्हन। का हुआ बाबू? भैया कहाँ गए? वो तो कामे गए। कामे गए? हाँ, टिफिन दिन लेके गए कामे। अच्छा, चलो ठीक है, हम कहे पूछ ले, खाने नहीं हमका सवेरे बसे। नहीं, कामे गा। का भा, कोनो काम रहन का? हाँ, काम तो रहा, लेकिन अब जब है ना तो का बताई। चलो ठीक है, फिर अब यहाँ संझा की। ठीक है, फिर जा। हाँ। कैसे हो? हाँ बाबू। तो पतला के कामे जा। गा रहे बाबू। तो कमवा का भाव लाग नहीं का? कमवा का लाग बाबू, बहुत जानता है गड़बड़ाई की सब। गड़बड़ाई केस, पैदल आवत है? साइकिलिया लेके रहे, जगह उतर के पेशाब करे लागे है, टिफिनिया और साइकिलिया दोनों पता ना कौन लइके भाग गए। पेशाब करत घरे में? हाँ, बस घूम के पेशाब करत रहे। अब लागत कोनो बेवड़ा सेवड़ा रहे नहीं है अब उनका। अरे यार, तो पेशाब करत घरे में साइकिल चली जात है? अब पता ना कैसे, अब हाय हाय करत तक तो उठल भाग गवा दौड़ावत भरे में। अब हम लुंगी उंगी पहने रहे, असल बात हम दौड़ी ना पाए। हाँ, हाँ। चला ठीक है, कोनो बात नहीं, पुरान रही, ढेर दिन का साइकिलियो होई गई। जा, कई दिन ससुर खइहैं। के ससुर कई दिन खइहैं, दुइ चार दिन खइहैं, नहीं वो खुदे फिर वैसन करिहैं सब। उनका काम है उहै आटे बाबू, हाँ। का बताइए, उनके जा दे, जा दे, अब चली गई तो। चला ठीक है, जब जा घरे को फिर दूसर काम करा। चला ठीक है, हम बाकी काम करते हैं। छुट्टी के है यहाँ। ठीक है। कहाँ गा गोलू क माई? का बाटे? का भा? कहा तही? हाँ। आ गया तू? हाँ। का हो ये टिफिनिया साइकिलिया? अरे जिन पूछा, बहुत ज्यादा दिक्कत होइ गई। बाबू मिले रहे, सब बताए उनका। कौन दिक्कत पड़ गया? जो ना रोज टिफिन लावत रहा, देत रहा, वो सोचते कि छूछ है। अरे अब गरीबी माटा गील होता है, वह चल बाद में पेशाब करे लगे, एक मिला है साला साइकिल टिफिन दोनों लेके भाग गया। साइकिलिया ले लिए? लेके भाग गया, काज में क्या है। अब वह एक साइकिल रही नहीं बेकार, कैसे काम धंधा होए, कैसे जावे अब काम है तो। छोड़ा, अब हमका आवे जाए वाला हमारा काम खत्म हो गया है ना। तो? अब की नौकरी लागत है। तो नौकरी मिल जाए? हाँ। अब तो वापस सुख के दिन आई जाए ना। हाँ, सुख के दिन आ जाए, लेकिन खर्चो लागत बा, का ना जानती है? खर्चा लागत है? पैसा धरे है कि ना तो? पैसा कहाँ बा? उहे जौन 200 रुपया धरे रहा, उहे धरे। 200 रुपया में काम ना हो गया है। तो? कम से कम 25-30 हजार। हाँ, बाप रे, 25-30 हजार तू कहाँ, कितना कमात है? उहे दिहाड़ी कमात है, कतो लड़के के चड्ढी ना, कतो बनियानी ना, कतो खाए के ना, गोहूँ चाउर खरीदा जात है। कहाँ से इतना पैसा है बताओ? अपने जानत तो तुहू बाटा कौन कमाई बा। 25-30 हजार रुपया अगर मिल जाए तो नौकरी जान ले बैठे बैठे मिल जाए। कहाँ से पाए 25 हजार, 30 हजार? जा कतो केहू से ऋण कर्जा हेर ले, फिर कमाया तो देहा। अरे तो ऋण कर्जा उन्हीं के मिलत जेकरे रहत है, हमरे तोहरे वहीं बा वापस करे लायक कि दे दीहे, भले बाद में कमा लेबे हम। तो एमे लेकिन का करी, कैसे करी जात, कौन जुगाड़ करबे? कोई कुछ आप जुगाड़ करा। कौन जुगाड़ बताई? अब चला केहू के लगे अपने नैहर वैहर फोन करबे, मांगब, अगर मिल जाए तो ठीक है, नौकरिया के जान मिल जाए तो दे दे। चलो ठीक है, जा जल्दी इंतजाम करा तू जा। ठीक है, जाते हैं। चल अब देखत ही, एक आध घंटा नहीं फिर जुगाड़ हमका करेंगे पड़ी। दिमाग नहीं काम करता है, का बताई। अब बताओ, वो 3 दिन, 4 दिन के समय लेत बाटी, अब समय दिन के दिन, घंटा घंटा बढ़त चला जाता है। अब कहे वही शाम तक देख के कहाँ से दी, कुछ समझ नहीं आवता है, पैसा बहुत जरूरत है। अरे, अरे भैया, तू कहाँ जाता है? के? अरे? अरे, तू मनीषा का करती है हियाँ? हम तो बैर खात रहे हैं। अच्छा, बैर खात है? हाँ। चला, ठीक है। और कहाँ चोरवा तू भगा है? चोर इस ना है। पता नहीं कि पैसवा उहे निकलवावे जात है ना भाई, केहू जान जी पैसा निकलवावे जाता है ना, पीछे पड़ जी, फिर पैसवा ले लेते हैं ना। जा फिर, जा, जा। हाँ, निकलवा के ला दे, संझे तोका पैसा मिल जाए बस। ठीक है। तू हियाँ बैठ साइड जिन खा, नहीं बहुत गेंदुर लागत है, लाई तू भाग जाइए, भागा घरे जल्दी से। ठीक है। सेठ, हाँ? सेठ, चला गए दुकान, कहाँ लागत है? नहीं, दुकान में नहीं गए। के है सवेरा पहाड़ पर हो? भैया सेठ, तनिक मतलब ना, तोहन से काम रहा नहीं, कुछ सामान मान मतलब जैसन दे लेक होए। का बनवावे का? बनवावे का ना, बिगाड़े का है। बताओ, बताओ, वो समस्या है हमरे पास। मतलब ना, समाधान। हमका पैसा के जरूरत है सेठ। पैसा का बैंक काटा यार, तुरंत पहुंच पा रहा है सवेरे सवेरे पैसा। मतलब देखा, हम ओकरे बदले कुछ लाए ही ना। का लावा, का लावा, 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 लावा। सामान लाए ही, मतलब ये हमका हमार गिरवी रख लिया तू। पानी नहीं चढ़वाए यहाँ? पानी उनी ना देख ना, ले, ठीक है, ठीक है, पेवर ठीक है। सोना है, जैसे निकाल के देख ले, पेवर सोना है, नहीं सब कोनो पानी उनी वाला काम ना है। अच्छा, मंगलसूत्रो खींच लावा, चोरा के लावा है कि बस मर्जी से लावा? चोरा के ना, सब मजबूरी है मेरे घरे में। अच्छा, ना। ठीक है। और खुदे नहीं कहीं गिरवी रखा तो बेचे थोड़ी यही। ठीक, ठीक। हमका एकरे बदली मतलब 30,000 रुपया दे दे। और जौने दिन हम तोहार पैसा चुका देब, हमार सामान वापस कर दे बस। ठीक है। हाँ। लेकिन एक शर्त है। का? और एका दिमाग में घिसोर लेहा। हाँ, बतावा। पैसा, हाँ। एक महीना के अंदर हम अगर पैसा वापस ना करे, हाँ। जो सामान गिरवी रखा था हमरे पास, हाँ। अगर वापस ना रखे, हाँ। मतलब ले गया, हाँ। तो जान ले हम तोरे दरवाजे अउबे। हम कह देब सेठ, ओकरे पहले कह देब। और जवन तमाशा करबे, फिर पूरा गांव देश तोहा जाने। नहीं सेठ, ये सब करे तोका जरूरत ही न पड़े, जानता है, ये सब करे जरूरत न पड़े। 30,000 गिने रहबे, लगनी पैसा अटे। पूरा है? नहीं, नहीं, 100 टका एक नंबर के काम है, सब पैसा पूरा बराबर है, वो सब काम नहीं है। चला, अब हो गया, वैसे में सब धंधा नहीं है हमार गंदा, एक फर्स्ट क्लास साफ है। रुका, जा ना साइन कराए मैं। कितना बड़े का नहीं कहता है? ना लिखा पढ़ी से काम हो, हमका आदमी के ऊपर भरोसा नहीं है आज के समय में। पकड़ा, ले, साइन करा, डेट तारीख पूरा डाल दिया। शंकर तिगुड़ी, देख ला, शंकर तिगुड़ी है। ठीक है। लिख दे ही, जाई हम। नहीं, जा ना, देखा एक शर्त और है। का? अगर पैसा वापस ना भा, हाँ। ओकरे बजाय हमार एक शर्त है, कुछ ना कुछ घरे ले जाबे, ओके पूर्ति करे खातिर। अरे, हमार परिवार है, हमार मेहरारू खुदे सोए हमार। नहीं, नहीं, साइन, हाँ, साइन करा, साइन करा। सेठ, हमका विश्वास, हम तोहार पैसे दे देब, ले अपने मेहरारू रख देत ही बस, ये और का हाँ, चाहिए? ई काम ठीक है। बस। हाँ। हमरे मेहरारू को नहीं है मौके से। अरे, तो जब तू पउबे हमार मेहरारू को, तब तो हम पैसवा वापस कर दें। ठीक है सेठ, चल दिया। चला, चला, ठीक है, हम तो भगवान मनावत है कि पैसवा तू ना दे पावा, मेहरारू उठा लेंगे। अरे, का करती आई है गुलब्बो? अमरूद तोड़त रहे। अमरूद तोड़ दिया, तोरे घरे के रहे, तोहे पता ही नहीं। का कहता? घर केहू रहत तो नहीं? केहू ना रहने की लड़के से पता लग गया है अमरूद खाए। बगियो मार है ना, दो तीन दाइयाँ मिलो बाटे तो सीन ना। हाँ। सुना, 30,000 रुपये टोटल है, मैं जान लूँ, हैं? रुका, गिन ली तो। अरे, गिने, तू अब गिनत रहो, हमका जाए दे बस, 1 रुपये में कम ना, नहीं लागत है, दुश्मन उश्मन क्यों देत हो, हमरे ऊपर विश्वास ना है ना? नहीं, ये विश्वास तो इतने पाथरे इंसान के क्यों ऊपर भरोसा ना हो, जानता है कि नहीं? अरे, इतना कम कम हम तोहरे लिए कितना परेशान भाई, कैसे हम पैसा लेके आए हो, का हम ही जानते हैं। एक रखा और एक गिनत रहुआ पे, जौन कम ज्यादा हो बताऊ। चलो ठीक है। जात है भाई, फोन से बात हुई बाकी है, बहुत दिन आ जानती है, कहते ना है, कि वो अगर आरी बगल देख के गड़बड़ा गई। हाँ, जा, जा। ई बहुत घाटा होई गया राम, बहुत घाटा होई गया राम, जब से बंद होई गया लागन तब से घाटा होई गया राम, जब से बंद होई गया लागन तब से घाटा होई गया राम। समय के साथ साथ गांव देशो पूरा एकदम बदलत चला जा। अरे पुरखिन। के आ भैया सेठ? अरे केस तू आज बहुत दिन बाद दर्शन मिला है। अरे दर्शन मिले के नहीं है। हाँ। बस वैसे काम में फंस गया है। गाँव में केहू खिया आए हुए रहे का? नहीं, गाँव नहीं आवा है। हम सीधा तोहरन खिया आवत है, या बहुत बड़ा काम, हम दे नहीं आवा है। हाँ। आज कुछ ले आवा है। का ले? हमरे घर केहू कुछ ना बोलाया है। का ले आया है सेठ? कहाँ गए नु? शंकर, शंकर के बुलावा। हमरे मालिक का? और का हमरे मालिक का? अच्छा चला ठीक है, रुका रहा, पहले तोका बैठे कुछ ले आए दी तब। लावा, लावा, जल्दी लावा। ले बैठा। अई बैठा का देती है कि ये पे पुतला ठाड़ करेगा तो? अरे अब सेठ हमरे जौन है गरीब मनई यही ना है, उर्सी कुर्सी तापे जौन स्टूल ही दे दीन बैठ। अरे कम से कम हैसियत के हिसाब से सम्मान करा करा। अब इतना सम्मान तो है कम करता ही सेठ, अब तू सेठ है, अब तोहरा कुर्सी है, सोफा है, हमरे जौन है मुँह देव तोहका कि तो टूटा ही टबेर खटिया बा लाइक they दी। नहीं, खटिया पे नहीं बैठे थे हमारे। हाँ। वो पे सेटे नहीं खाते। रुका रहा, बोलावत है अपने बुढ़ऊओ का नहु का। बाबू, ए बाबू, देखा सेठ आए यहाँ। कहाँ गए नो? का भा सेठ? जय राम। जय राम, जय राम। और ठीक ठाक है? कहाँ नहीं, ठीक गया है। जल्दी आवता। बस बहुत आज वो दूसरे हिसाब से, का भा? या ये तोका पूछत हाँ, केस बोलाए यहाँ का? नाही बोलाए ना रे, का भा सेठ, काहे चलाए दुअरवा? अरे दुअरवा काहे न चलावे? जब बोलाए हा दुअरवा नहीं, का आन के दुअरवा जाइए? सेठ हम ना बता। बोलाए, बोलाए, पूछ लिया, हम बोलाए सेठ। बताया ना जरूरत। आवे के पड़ा, हमका आवे के पड़ा है। गुस्सा हमारा एकदम कपारे में नाचत है, जान ले, तोरे ऊपर। काहे का? कुछ ख्याल है? का हो, काहे बारे तोका बिगड़त है? का बात है? कुछ कोनो बात हो का बतावा साफ साफ। कोनो बात हमें समझ में तो ना आवत है बाबू। नहीं, नहीं, ना याद आए। तुहिन बतावा सेठ, नाई बतावत हाँ तो। 30,000 रुपया उधार लावा। कहो? 30,000? हे, तू 30,000 रुपया ले आए हैं? अरे यार, मोरे राम, हम तो धनौ गए धरमोस लागत है। हमका से एक पता ही नहीं है, 30,000 रुपया तोरे यहाँ से कर्जा लेके चला आए हैं। वो नौकरिया बरे जौन अटे। अरे तो नाहीं मिलत रहन है तो कहे तो तोसे ऋण कर्जा काढ़ब, एक आध दुई दिन का मोहलत दे, रच के गम खाए रहत्या। अब पता नहीं नौकरी बरे लावा हा कि कौनो छोकरी बरे लावा हा, अब ओका ये जाने। अरे भाई, तोहार तो दे के काम आ, मांगन दे देहा, लेकिन तुहूँ को कुछ समझे के चाही, नवा लौंडा लफाड़ी के दे देहा। अब आइ के हमरे सबके जीव के पड़ गया। नाही, नाही, हमका ब्याज से मतलब है, ब्याज से। मूलधन लौटाए के, मूलधनो नहीं लौटाने, ब्याज का देंगे? अब हमका पैसा आज चाही, नहीं दुआर खन डालब, बता देते हैं। आज कहाँ से मिले सेठ इतना जल्दी, कहाँ से? अब कमइहें धमइहें तबे देइहें। हमारे को असूल है, अगर हम दुकान छोड़ के कर्जा मांगे निकल गए। जा शांत रहा, इतना जोर जोर जिन चिल्लाया जानता है, आरी बगल मनई लखत हाँ, हंसबो करिए, काम करा, तनी किनारे आवा, समझत है, आवा, आवा किनारे आवा। कहाँ आवा? चला देखा बाबू। कहत ही, हाँ। किनारे लिया जात हाँ, कोनो बात है का? का जनी, अब ओका ते ही जाने काव करत हाँ, काव ना, चला देखत पता लागे। तू कहाँ लिया जात है यार, हम कहत ही? हम कहते हुआँ जा जनाऊ, ठीक है तोका? लेत की इज्जत के ख्याल नहीं बा, देत की तोका इज्जत के ख्याल आवत है यार। तो ना हो पावत है, समनो तो अपन धरे तोरे लगा। ई बतावा, गहना लौटरबे चुपचाप कि घरे से निकाल ली सामान तोहरे कौनो? केस सेठ गहना होना के बात होत है? केस गहना के बात होई? ए, नहीं से पूछा, हमसे ना पूछा। केस गहना के बात कहत हा सेठ? गहना का बाबू, मतलब केहू हमसे उधार पैसे मांगे रहन है। हाँ। तो वह इनके जौन गहनवा रहन, वह गहने रखे। खाए खाइए ना, नहाए तड़के अपना जौन अटे ऋण कर्जा कई के कैसो घर चलावत है, नान नान लड़किया का हम फीस ना दे पाइत, और तू हुएं ऋण कर्जा दे के बड़ा दाता दानी भा, के का दे यहाँ? अरे 30,000 मतलब केहू दे, मतलब खासे में दे, वो दे देंगे उधार। के यहाँ खास में भाई, हमहू बताओ, हम न जानब खास के, बाबू पूछन से। नहीं बतावा के यार, तो है बहुत बड़ा खास हो गया है, हमहू सबसे ज्यादा। अरे उधार नहीं, एक महीने में मोहलत मांगे रहे, एक महीने में वापस कर दी ना, तोका बताई तबे। हम कैसे ना बताउबे जब ना हम कहत ही बाबू, हाँ। जेकरे ना रहता उ हामी ना भरता है, केहू के ऋण कर्जा काट के केहू के देबे तू? हाँ। हाँ, पहले हमका बतावा तू के का दे, बतावा ना यार, तोका फिर भौजी हो, का एक चीज बताई हम? हाँ। माल पटाए हैं। अरे वही सब लइके दे दे पैसा कौड़ी। साले तू यहाँ तो पहले ना बताए है। ई चला गना भाई, आज यो हाथ गोड़ तोड़ दे। कहाँ, कहाँ के आटे हमका बतावा? ई बतावा, उधार काढ़ के तू व्यवहार चलावत आ घरे में, हाथों कहवावत आ, हाथों कहवावत आ, हाथों कहवावत आ, हाथों कहवावत आ। एक ही और मारा कहत है। ई बतावा, ई सहूरे पर, ये माले और चक्कर में तो तू साइकिल का होई कि आप बतावा सही सही। हमार जिंदगी बेकार गया इनके साथ है। हम ये गरीबी काटत है, हुआ गहा जोना ते जो साइकिल बाबू जुआ में हार गया। जुआ में हार गया, जुआ में हार गया, तो जुआ खेलत हा, हैं? ये सहूर बात हो रे। का करी हम? हाँ, अब गहना, गहना इनके हियाँ धरे, ओकर पैसा हुआँ दे आ। और कहत रहत हमार नौकरी, नौकरी लागे, रुक, नौकरी लागे। पैसा भाई तुरंत, तुरंत मंगा लेते हैं हम, बस। तुरंत मंगा देते हैं। तुरंत पैसा मंगावा, हाँ? और जौन हमार, जौन आटे नीमर पातर गहना रहन, ओकर जाए के लायक दे, अगर हमार गहना ना मिली ना, तब देखा तहार का हाल होत है। देखा तू। लायक की। अपने, अपने माल के चक्कर में मेहरारू के माल बेच डालेन। बतावा, मुझे लौंडिया ही करती है। देखा नहीं, हमका जड़ दे। बाबू, हम पैसा, हम पैसा अपन मांग लेते हैं बस, पैसा मिल कहाँ मांग लेबा, कैसे मांग लेबा? देख, देख, एक महीने में कह रहे हैं। अगर ना एक महीना के नहीं, हम 5 दिन के मोहलत देते हैं बस, ये जाने रहा। हम तुरंत आ जाते हैं, हम लग जाए। बतावा बाबू, कौनो तरह से माँ महतारी बियाह में बनवा दे रही, उहो जौन आटा हम पहिनत ओढ़त ना रहे, लोहा तामा पहिन के हम कौनो तरह काटत रहे, धरे रहे, उहो लइ गएन, जौन दइ देन। मारे पूरा सेठ, हमार गहनवा दइ दे, बेचा जिन से। नाही, नाही, नाही। गहनो दी, पैसो दी, हम नाही फंसबै ना अब। गलाया जिन। अंत ओका गलाया जिन, जिन के हाथे बेचा। हाँ। ये लइहे, ये देइहे, जैसे लइहे, हाँ, वैसे लइहे, देइहे। अब ना देइहे। ना तो हमरा हाथ गोड़ भूसा कइ जाऊ। रहबो न करब। घरे कौनो चीज उठा ले जा, पैसा चाही हमका। सुन ले, का उठा ले जा? का उठा ले जाबा, गरीब मनई का वहाँ मड़ई छान पूरी। जो समझ में आए, उहे उठा ले जाबे। का तोर समझ में आवत है सेठ, गरीब मनई के बतावत है। देखा सेठ, तुम्हारे पाए है। देखा, साफ साफ बतलाए हमार भाई आदत यह है। हाँ, बोला। अगर हम अपन दुकान छोड़ देहे, हाँ। समझे जाए बात? हाँ, समझे। अपन दुकान छोड़ देहे, कर्जा मांगे निकल गए, हाँ। तो बिना लेहे अउबे ना। अगर तोहरे पास पैसा देक नहीं है, तो हम तोहरे पास सामान है, हम लेके जाबे भाई। कौन सामान बा तू लेके जाबे? यह बाटी इनका लेके जाबे। एक बात सुन ले, जबान संभाल के बोले नहीं जानता। अब भाई तोहार सारी सोनरई तोहरी गांड में छोड़ दे। नहीं, अकड़ ना दिखावा, पैसा दे तो अकड़ दिखावा। हमारे सामने तो हम पतोहू के हमरे कहा था कि निकल जाए जा, हैं? साला नालायक बेटवा बाटे, ओका जाए चाहे सारे के मार डावा, काट डावा। तोहरे पतवा के चक्कर में हमार पतवा, लेकिन हम रड़ुआ है। हाँ, तो ई बरत कहा लइ जाबे इनका? रड़ुआ है तो अब सेठ हाथ ना उठे चाहिए, जान ले। तोसी हम इहे इतना हाथ जोड़ के विनती करत ही, तू चला जा, अब उनसे हम गहना छोड़ाओ, तहार रुपये तोहका मिले, बस ये जान ले। अब तो गंदी बात मुँह से निकाला। अब तो जौन उनका करे के रहन, कइन डाए हैं, अब हम दुइ जने जौन करबे, तोहार रुपया मिले, हमार गहना गलाए जिन, ये इतना विनती है तोसी बस, ना हम उनका जानता है, 2 दिन का मोहलत दे बस। चला ठीक है, 2 दिन का मोहलत देते हैं। हाँ। 2 दिन बाद अगर ना मिला पैसा, तो शंकर के मेहरारू को उठा लइ जाबे, बता देते हैं। और ना मिले गहना, पक्का 100% चार आदमी लिया के भाई। चार हियाँ समाज दुआर, अब जिन हवा दे तोहका दोबारा आवे के ना पड़े बाबू इनका। पैसा पहुँच जाए चाहिए, हाँ, बता। ये पैसा तो है। हमार गहना दे जा सेठ, जा। बतावा ले भैया, ये बतावा बाबू ले। देख ले, हम तो जानता ही कितना मुसीबत है घरे में। ये कमा, कहाँ कमा जाता है बताओ, टिफिन, साइकिल, गहना गुरिया सब मारे एकदम बिलवाए दे। लागत है सार बेकार निकल गया, एकदम बेकार है, निहंगा हो गया। बाबू इनके ऊपर अब शासन करा जानता है ना। शासन नहीं, अब इनका अब हम जान के कि जौने चक्कर में सब के हमार जिंदगी बेकार हो गया, ना, मेरे लड़कियों बच्चा की जिंदगी बेकार हो जाए। दिक्कत ना बा, उनका हम मार के हथवा गोड़वा भूसा कइ देब, नहीं ले चलब सारे बंद करवा देब। हैं? चलो ठीक है, चलो। हमसे नहीं नजर मिलइबा तो कहवा जइबा, ए हो सजन बड़ी करत मन, बोला कहिया ले मम्मी। आज एक कैसे याद कैले हैं, इनके खेत खंभा गिर गया रहा है। हेलो। हेलो, हाँ, मनीषा। हाँ, बोला। का हाल चाल है? हाल चाल बाद में पूछे, तू तो कहे हमरे हियाँ खंभा गिर गया है, के साथ फोनवा कइ देहा फिर? खंभो खड़ा होइ गया। हम सोचे तू खड़ा होइ गया। आज खंभो खड़ा होइ गया, चार सौ मोबाइल हो गया है। हाँ, तो? का नहीं? हाँ। एकरे गजनो भरम का भाव ठीक ठाक है? हाँ, हाँ, सब भले हैं, अच्छे से हैं। सब कुछ ठीक बात है? सब बीत बात है। का तो मैं तो पैसो दे रहे 30,000वा, अगर दे देबो तो दे देबो, उसको सामान मार रहा है, ओकर लावत चाहते हैं। का तू हमका उधार दे रहे का? हमसे प्यार कह रहे हैं? हाँ? का पैसो भैया उधार ना दे रहे तो का दे? उधार, चला ठीक है, हम देबो अपना, समझा कि नहीं? इतना दिन तोरे साथे घूमे फिरे है, टाइम पे बिताए है, अब हम देबो अपना, बता देते, भूल जाओ पैसा। देखा मनीषा, ई कौनो मजाक करे वाली बात ना, समझू कि नहीं? मजाक ना करता ही, अब सीरियसली लेता ही, हम बता देता ही तोसे हम। मतलब वो पैसा हमका मिले ना अब? हाँ, ना पैसा मिले, ना अब हमहू तोहसे मिलब। अब भूल जा हमहू का, समझे कि नहीं? कहो। हाँ, अब रख दे फोन। अरे हम घरे में न रह पाउब भैया। अब चाहे घरे में रहा, चाहे तू बने में रहा, हमसे ना मतलब है। मन करे कूद जाई, जाई के नहर में, हो गइनी कंगाल हम तो माल के चक्कर में।